उनकी शादी हुई है? नाही अबे। अभी छोटे हैं। हाँ। उनके कितने पिता हैं? अरे भैया, अरे माई, अरे माई हो। अपने आप समझ लिया तू। तो के मतलब आपके गदेलो होइहीं? गदेला 24 ठी है। भाभी नमस्ते। नमस्ते भैया। हम आए ही जनगणना करे कि कितना आपके पास गदेला है, कितना मनसेधू है, कितना आदमी है करे। हमका जनगणना ना करावे के बा, ठीक बा? चला जा चोम्बर के हियाँ से। दिमाग अइसन खराब बा, बाटे ये जनगणना करे। भौजी, हमें फायदा तोहरे बा, हमार ना है ना। कौन फायदा बा? कौन फायदा बा, बताओ तू हमका, आज कौन फायदा बा एमन? जैसे जनगणना कराए लेबू आराम से, हम सरकारी आदमी है, ऐसे जिन डांटा हमका, हम चोर उचक्का ना आही। सरकारी आदमी के देखे बाद गुस्सा लागत, हम इहो जान ल्या। आधार कार्ड बनवावे जाइत है और नंबर पे नंबर लागत रहत, आज तक बना ना आधार कार्ड एक हमार। अरे तो भाभी, हम आधार कार्ड बनवावे वाले ना आही। तो हइये ना, शुक्र मना, नहीं तो उठाई डंडा ना, पीट ही डाई, इहो जान ल्या, इतने गुस्सा लाग आधार वाले के ऊपर। हम कहत ही बताई द्या, एमा तोहार फायदा ही है, फायदा सुना पहले, नुकसान ना है ना। हाँ, बता दे कौन फायदा बा, सुन लेते हैं। जैसे इलेक्शन में वोटर लिस्ट में नाम आई जे तो है, वोट दे जाबू बढ़िया। कौन फायदा बा वोट दे, बताओ, कौन फायदा बा वोट दे? आय काहे के ना फायदा है? मान ला प्रधान के जिताए लू तो ओकर दुई तल्ला घर मिला, कॉलोनी मिला। प्रधान नो, प्रधान के तो हम का करी, कुछ कह ना सकत, बस हन प्रधान हो, ना इतना उनका दौड़ाई मारी, हम इहो जान ल्या। एक ही कॉलोनी तो दे ना पावत बाटे। अच्छा ये बताओ भैया कहाँ, उनसे कह लेते, छोड़ा तू। भैया का करबे, भैया का बाटेन का तो एक ही नलका देखत बाटे, जाम होइ जात, चलबे ना आवत। हाँ, तो यह चीज ये कहता है, जैसे हर चीज तो है, नाम कुल चलत रहे ना, मतलब अपने भारत में। आज से 18-19 साल के, 20 साल के होइ गए, इहे करत चली आवत है, ठीक बा? जब से वोट दे ला भाई, तब से वोट देत है, कतो सुनवाई ना भाई, चुम्मार के तू चला जा ना, उठाई के नलका ना, तो कतो ही डबू, इहो जान ल्या। जात है फिर न करबो, का करे? जा, नेपे नेपे जिन जा, दिमाग ना चाटा हमार। कैसे तो तोरे आदमी रहत है, नमस्ते भाभी। नमस्ते भैया, के हम चिन्हत नाहीं ना। हम जनगणना करे आए हैं, जैसे गाँव गाँव घूम के। अच्छा, अच्छा। हाँ, भारत में मतलब हर साल जनगणना होता है। हाँ, हाँ। कितनी जनसंख्या, कितनी आबादी है। अच्छा, अच्छा। तो चलो बताओ, आपकी शादी हुई है? अरे का तू हमका पागल समझे हा का, जौन सिंदूर उंदूर लगाए तो कम देखात ही। अच्छा चलो, आपकी शादी हुई है, ठीक। आपके पति हैं? परदेस में हैं। अच्छा, परदेस में है तो ना? हाँ। चलो ठीक। आपके कितने बच्चे हैं? दो। दो। उनकी शादी हुई है? नाही अबे। तो अभी छोटे हैं। हाँ। उनके कितने पिता हैं? पागल हा तू, जनगणना करे आया हा हियाँ। अरे एक पिता है, ओका चार ठी रहिहैं का? अरे भाभी, आप नाराज क्यों होती हो? जैसे कि मान लो आपके घर में मतलब जैसे छोटे देवरानी होंगी, उनके बच्चे होंगे, इसलिए पूछ रहा हूँ। जैसे दो भाई दो बीवी होती है ना, नहीं, हम अकेले यही, हमरा दुइ ठी बेटवा हाँ बस। चलो एक मनसेधू, दुइ बेटवा, एक हम, बस चार जने यही। ठीक। हाँ। नाम बताइए। नमो लिखबे? तो तभी तो पता चलेगा कि जनसंख्या इतनी है, इनके इतने नाम है। भगेलू। भगेलू। चंपा हमार। पत्नी चंपा। बच्चों का? अरे लड़िको के नाम लिखबे? और आधार कार्ड बना है कि नहीं? हाँ। तो फिर? श्याम सुंदर। श्याम सुंदर, दोनों का ही एक ही है? अरे दोनों के श्याम सुंदर नाय नाम बा। अच्छा, एक श्याम सुंदर। हाँ, एक का शिवांश। शिवांश। चलो ठीक, नमस्ते। नमस्ते। इतनी गर्मी बा, ऊपर से मसा काटत बाटे, इनका कहे चलो कोर बुलाए दे, मगर चला जइहें, लौटे के नामे न लइहें, पता नाहीं कहाँ चला गा बाटेन। इनसे हमार एस पागल बनाए देहे बाटेन, कहाँ जाई। बस यहीं बैठी रहू, हैं? मूड खराब करे बाटू, हुआँ खेत में जौना साँड़ चल लेत हाँ सब। अरे कौन गलती करे जौन इतनी बड़े की लाठी लेके आया बाटे मारे बिना तू? अरे तोहका मारे बिना ना लाए, साँड़ मारत रहे। अच्छा, साँड़ मारे बिना लाए बाटे। मूड खराब कर दे, आई चूल्हा में घुसी रहा तू, एक पैसा काम धाम ना है ना तो कहियो जान ले बस। ज्यादा ना दिमाग ना खराब करे, बता देते हैं, उठा के लाठी ना तोरे मूड़ फोड़ डाउब, यो जान ले। बैठी रही था मैं, इतनी घास काट के लाई, बाले बिना लखत ही, अब आवा, अब आवा, आवे के नाम लेत है तू। का करे जी आए बात? हम तो कहा कि पनिवा निकाल दे। हाँ, चले लिए घरे खर्चवा कहाँ चले? घरे खर्चवा का हुआ, कई पनिरवा बा, ओकर दूधवा बेचा जाए। हाँ, उतने में पूरा होइ जाए ना। हमका तो पूरा होइ जाए, तोहका होई कि नाहीं, हमका नाहीं पता। ता ज्यादा खर्चो इरादा है, अच्छा बरबरा जिन चुप मार के। वह धान में फिर चरत बा, दौड़ के जाओ ओका मारा। आवा कहीं का रे? जौन जौन काम सरकारो दइ देत है, दिन भर बिजी रहा। रुक तो रे, अरे भैया, अरे बा, अरे माई, अरे माई हो। करिहइये हमार दोना होइ के लागत है। हम तो कही हमाइन के खदेरे बा, जड़ीस भाई। अरे, का भा भैया, कैसे ये गिर पड़े यार, के है तू? अरे भाई, जिने खदेरे रहेन यार, हम कही हमाइन के खदेरे यहाँ। अरे यार, हम कहे के यार, तिलीवा हमार कचर डावत है यार। हम कहे यार, जनगणना करत ही मान ला गाँव में। अच्छा, जनगणना वाले है तू कहा? हाँ भाई, अब कौनो मेहरारू मान ला अपने आदमी से कुछ उल्टा सीधा बताए दे हो, नहीं हमका रपटे हो। मैं बतिये सही कहा था, शकल से तू ना यार जनगणना वाले ना लागत है भाई। तो का लागत है? यार, अरे, हम सरकारी है। तू सरकारी है? हाँ। लागत तो ना बाटे यार, कपड़ा लत्ता देख के। अरे यार, सरकारी वाले मनई आवत हैं ना, जूता बढ़िया, टाई, बेल्ट, कोट, पैंट लगा के तब आवत हैं। अरे, तो सरकारी में का भाई जानत है? का बा? सफाई कर्मी है हम, और ड्यूटी मिली बा हमका गाँव गाँव घूम के जनगणना करा। कहो, सफाई कर्मी वाले जनगणना करे लागनी यार। भाई, ऐसा करते हैं ना, का? अपने गाँव में तनिक हम दो चार घर जौन बचा है, हाँ, हाँ। सथवा चल के करवा देते हैं भाई ना, अबकी अगर केहू मिल जाए भाई, मार ओर दे तो का करब? अच्छा, ये बताओ, आधी तनख्वाह देबे? आधी तनख्वाह? हाँ। अरे भाई, 2 घंटा, 1 घंटा काम है यार भाई। अगर देत हो चलब, नहीं इतना जाब जा कर आप। अरे यार भैया, करवाए दे यार। अच्छा, ये बताओ, 50 रुपये देबे समोसा खाए के? हाँ, हाँ, समोसा ठंडा दोनों तोका पिया दे। चला, ठीक है फिर, चला। ठीक है भैया। आवा, बताई, एक एक मनई। भैया। का हो? कहत ही तोरे कै देला हूँ? हमरे एक्को नहीं है। यार, दुनिया तरक्की कर दिया, तू काहे ना तरक्की किया अबे तक? अरे यार, हमार का, मतलब, बियाहवे ना भाई। अच्छा। हाँ। चलो, ठीक है। जनगणना करे कोई ढंग से करे ना, हम साथ छोड़ देबो, वहीं लौट जाब घरे अपने। अरे तो यार, तू ही गाँव के, हम कहे तोहरो कैली जनगणना ना। हाँ, तो यार, जले नमक छिड़क दिया, जान ले, एकदम भभात है हमारी। अच्छा, मान के चला, एक आध साल में तो होई जे बियाहवा, अगली बार आउब जनगणना करे, तब तक होई गिरे ना। बाबू, अबे हमरे कहे यहाँ 7 साल पहले नाम ना लेके है। चला फिर। और हाँ, ठंडा समोसा भुलाया ना हमारे। हाँ यार, चला करवा दे, ओकरे बाद चलते हैं। चला। जयराम काका। जयराम भैया, जयराम। और? कहते हम जनगणना करे आई। कहाँ करबे? अरे करब ही, लिखब नाम हो। अच्छा, लिखबे? हाँ, मतलब हम सरकार की तरफ से आई। सरकार कहाँ वाले? अरे अपने भारत के जौन सरकार है, यूपी के। अच्छा, अच्छा, तो? तो कहती आपको शादी भया है का? एक दाम भया है। आ, का सबको 10 दाम होत का? अरे तो वैसे पूछता है उमर, मतलब उमरियत देख के ध्यान करा। अच्छा, तो आपके पास कै मेहरारू हैं? आधी मेहरारू है। आधी मतलब? आधी का खाड़े है का अचार बनाए? अरे मतलब आधी मेहरारू मतलब ना समझता है। तो? अरे हो गए 10-12 साल शादी भए। यार काका क्या बोल रहे हैं, समझ में नहीं आ रहा है भाई। अरे यार तोरे ना समझ में, इनके कहे के मतलब है कि 10-12 साल बियाह भए बा, 10-12 साल रंडुआ रहे। समझे बा? अरे यार तोहरे समझ में ना आवता है, उमर के हिसाब समझा, इनके बियाह भा है, शादी भा है, लड़का बच्चा सब कुछ हुआ, अपने आप समझ लिया तू। तो एके मतलब आपके गदेलो होई? गदेला 24 ठिया। ए काका खल के लेता हमरे तू। 24 गदेला? का जानता है? काका, लेकिन हमका विश्वास ना होता है, शरीर मच्छर एसिया है। मतलब शरीर देखा था? हाँ, शरीर। तीन लौंडा के हमार हड्डी टूट गई तो हम अपने में से हड्डी निकलवा के लगवाए ही। अरे यार काका भाई। चला हाँ बतावे तू। तोका तो यार हियाँ ना होई रहा ग्रहण। तब कहाँ रही तू परा? पहले मिला होता तोका अबे तक ना वर्ल्ड कप में भेज दी लिस्ट में नाम रिकॉर्ड। अरे तो हमका जरूरत ही नहीं ना। कि काका 24, मतलब 24 बच्चे के बाप। तब का जानता है? आ एक ठी मेहरारू बा हमरे। अरे यार भैया, आप एक काम करा, काका थोड़ा उल्टे दिमाग के हैं। 24 गदेला के नाम याद है? हाँ। काका का नाम याद है भाई। अच्छा, धराए नहीं नाम है ना? यार, तू आप एक काम करा। नाम लिखबे, दस्तखत करो यहाँ का। चला, आपन नाम बतावा। संजय। संजय। पत्नी? मालती। मालती। अब चला, गदेला का नाम बतावा। चला, लिखा। बोला। का कबूतर। का कबूतर मतलब? खा खरगोश। ख खरगोश। ग गमला। ग गमला। क ख ग ना हम पढ़े है, नाम लिखे है। अरे यार, इनके लड़के का नाम है हर अक्षर के नाम क ख। हाँ। क ख, क ख पढ़बे तबे छनबे अक्षरवा। अच्छा, मतलब अबे 24 अक्षर, मतलब दो चार गो दिला और होबे का? और का? अरे भाई, का लिखा? एतरत बा काका। एतरत गौना भरे में हम जानता है, दो तीन गाँव तू अकेले बनाइ देबे। का जानता, हल्के में लेता काम का तू? कहो। ए भैया, 50 रुपये दे, पहले ठंडा पी के आई तो अगले दुआरे चलब। अब यार, अगले दुआरे हम जाबे न करब बा, तीन गाँव जनगणना जान ले एक्के घरे होई की। अब ओसे हमसे ना मतलब बा, चाहे जा चाहे जिन जा भाई, तू पैसा सबे चाहे आपस में बतला, चाहे हमसे, हमसे बतलाई कोई बतावा। चलो ठीक है, क से ज्ञ तक लिख ली, कहाँ तक है? क से ज्ञ तक ना, जितना समझाई उतना लिखा। चला बोला। ख खरगोश। ख से खरगोश, वो लिखे? लिखे है? हाँ। ग गमला। गमला। घ घड़ी। घड़ी। अरे यार, का बात करे यार तू साहब? हाँ। एक लड़किया हमार घड़ी पहिरे थे, वो सोने की घड़ी है। काका, एक के मतलब 24 बच्चा है आपके पास। हाँ। तो ओमा दो चार जने के शादी भय होई? 13 ठो शादी भया और बाकी है। 13 ठो के शादी? अरे यार भैया, कहाँ नौ लड़की के बियाह हो गया है। अरे भाई, हम गर्मी पकड़ ली, गर्मी आई जा हो गया। हमरे चक्कर आवे लाग। काका ऐसे उल्लू बनाए रही तो कहीं निकरा जल्दी। भैया तनिक लिख दे तू ही यार। 50 रुपया बढ़ाओ तो लिखू दे। अरे ले हाँ यार, पहले हियाँ लिख दे, कमो पूरा हो जाए, चली जाए फिर अरे आगे। भैया, दसखतिया ले खोज बतावा ना, हम आगे बढ़िया पे काम करी, आप सोचिया होते ही। नहीं काका, सोचिया ही ले। हाँ। बस हो गया? चला भैया, सबके नाम लिख दिन, हो गया। लाओ भैया, चली। हाँ। चल दे काका। चला। तू जान ला, इंडिया में पहला आदमी हमका ऐसा मिला भारत में। अरे हमारी नहीं है, जौनी की जाए तो अकेले जाबो करी थे। आगे पीछे के आवाज नहीं दे।